है, हम जाब नइहरे। जा तू घर जा। जाई? जाए वाले को रोकत है। रहि जाबै जीजा जी के सथवा हो, पिया जाइब नइहरवा। क्यों रे? तुम्हें छोड़ चली जा अपने जीजा संगे मस्त फुल तेज पे बैठ के घूमा ठक ठकाए के। का? हम जाब नइहरे। केथा बदे? हमार ये मन नाई लागत बा। जाबू का बताऊ? इहे बताई तू हमसे लड़त हू। सासू मोरी झगड़ई, ससुर मोरा झगड़ई, सासू मोरी झगड़ई, ससुर मोरा झगड़ई, फूटि गयल मोर किस्मतिया हो, सासू जाइब नइहरवा, फूटि गयल मोर किस्मतिया हो, सासू जाइब नइहरवा। तो जातू काहे ना हुआ? रहि जाबै जीजा जी के सथवा हो, सासू जाइब नइहरवा। रहि जाबै जीजा जी के सथवा हो, सासू जाइब नइहरवा, जाइब नइहरवा। पहले से पटा के रखे हो का, जाबू? क्यों रे? हम पटाए नाई रहे, लेकिन हम जाब, हम ये घर सुबियाई गए हैं सासे का आदत देख देख के, हम काम हमसे नाई होते। कब आऊ जी नहीं है? कहीं ना आई। कथा आऊ, जा, जाओ जीजा जी के अपने संगे। जीजा संगे जाबे करब, लेकिन अउबे करब हम। तू काम जिन करवावत, हम ना जाई। काम तो करे है पड़े। कमवा हमसे ना आवत, एको कमो होबे ना करत। बियाह पहले पूछ लेवत मम्मी पापा से। हम जानते ना रे, हमसे केहू पूछबे ना करत कि जो वही करे इतना काम बाटे, गाजर निकियावा, उपारा, नोचा, भैंसी कोर पानी करा। क्यों रे? हमार एकदम दिमाग कंटाली हुआ बाटे। अब तो पूछ ले ना। एक हमार जीजान बहुत नीक है ना, हम जाब अपन संगे जाब। जाए कब आओगे? हमरे संगे जौन जौन काम करवाओ तो कुल बताई हम। बतावा, ई गाजर निकियावे बिना हमार अंगुरी देखा था कैसन सड़ गई बाटे। निकियावत निकियावत। अब भाई एको गाजर निकियाए नाई होई है। तू निकियाऊ जौन धरब कुल। अब का है? ले लड़का तो कभी कुछ हम जा, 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 जा।